बहिनी, अब की पहली पहली बार छठी उठायन है भूखी रहै का। अपने नैहरे से तिनिक चाउर मंगायन है, अबहीं घरे नाई पहुँचे पायन, घेर लिही तीनों जनी। अरे ए बड़की जिज्जी, अब की तुहू छठिया भूखी रहबू का? ललका जिज्जी, हमहू क अब की ऐसे लागत बा कि बड़की जिज्जी बरतवा उठाए लिया हैं। अरे बड़की जिज्जी, अब की हमहू भूखी रहब छठी का बरत। अब बड़की जिज्जी, ई तिन्नी चौरा कहाँ पायू? यह देखो, यनके भतार काटो गए, खाली नजर यनके यही हमरे चौरे बा। अरे बड़की जिज्जी, यतना सईगर चाउर कहाँ पायू? कहूँ से हम लावत होई, तुहसे कौन मतलब बा? ऐ जाओ मिसराइन, तुहू अन्नासे बड़की जिज्जी का गुस्सवाए दिहो, वही बनिया के दुकनिया पे तो मिलत है। अच्छा बहिनी ललका, हम नाई जानत रहन। बड़की जिज्जी, छठी मैया के पूजवा मइहाँ एक्के पाव चाउर लागे, अ तू एतना चाउर का करबू दादा? हम चाहे जौन करी दखिनहा, तुहसे कौन मतलब है? हाँ बड़की जिज्जी, तहार बात तो सहिए बा, लेकिन हम तो कहत रहेन, यही मा से एक पसर हमहू क दे देतिउ, हमरो काम निकर जात। यह देखो, आखिर मांगिन लिहिस दलिद्दरिनिया। जब दखिनहा का एक पसर देबू, तो एक पसर हमहू क दे दिहु, हमरो काम निकर जाए। हाँ, हाँ, काहे नाई? जब सब जनी का बटतिन हयू, तो वही मा से एक पसर हमहू क दे दियो। देखत हियो बहिनी, अबहीं हाँही नाई भरन, और सब जनी मांग लिही। अच्छा, ई बताओ तोहरे सब, काहे आपन चौरा हम दे देई? कौन फायदा हमार होए? बड़की जिज्जी, पूजा पाठ के मामिला है, पुण्य पैबू, और काओ? रहै दियो, हमें पुण्य नाई कमाए क है। जा वही बनिया के दुकान पर से खरीद लाओ। यतरा आसानी से मोटकी माने ना, कौनो जुगाड़ तो बैठोहे के परे। बड़की जिज्जी, तू हमें एक पसर चाउर दे दियो, और एक कटोरी हम तुहें दही दे दी, न तोहार घाटा न हमार घाटा। अरे बड़की जिज्जी, जब ये सब आती है, तो हमहू धरे है ई महुआ, एक कटोरी महुआ ले लियो, और एक कटोरी चाउर हमहू क दे दियो। चलो, तब इहो ठीक है बहिनी। यन्हन तो जुगड़ियाए ले गई, अब हम कौन जुगाड़ लगाई? हाँ, आइडिया I गए। बड़की जिज्जी, भूखी रहबू ई, तो सझवा के करमुआ के सगो तो काम लागे, तो हम पाँच गड्डी लइके आए बाटी, तो एक गड्डी तोहरे ओरी और एक कटोरी चाउर हमरे ओरी। तो हाँ, चलो इहो सही बाय बहिनी। बोलो, काव कहत हियो बड़की जिज्जी? हाँ बहिनी, सोचे रहेन कि चौरा मंगाई लेहे बाटेन, अब चली दही एक कटोरी जुहाई लेई, और महुआ जुहाई लेई, और जाई तलवा पर से ई सगवा खोटी लाई। लेकिन जब अब हमें कुल यहीं मिलत है, तब कवन टेंशन है बहिनी? पूजा पाठ के चीज है, नहकारे के चाहबे नहीं करी। बड़की जिज्जी, सोच विचारी भय हो तो बताओ। हाँ, सोच विचारी लिहन। जाओ कटोरी ले ले आओ, सब जनी ले ले जाओ, और हमार जितना सामान बाई, सब हमरे घरे पहुँचाए दिहो। हमें बहुत तैयारी करे के बाय, हम आए वाए न पाइब। बड़की जिज्जी, तुहें आवे कामे नहीं बाय, हम पहुँचाए देब। हमहू पहुँचाए देब जिज्जी, चाहे कलुए खथवा पहुँचाए देब। हाँ तो चलो, जल्दी जल्दी ले लियो आपन सामान, नहीं पूजो करे के देर हुए। बोलो छठी महारानी की जय। बोलो कुश देवता की जय। अम्मा देखो पूजवा सही भय बाय। सेनुरवा से टीक हो सब जनी? टीक दिहन अम्मा, टीक दिहन। दहियवा महुआवा तीनी एक चौरा मिलाई एक्के मा। हाँ, हाँ अम्मा, मिलाई के तीनों महुओ के पतवा बहेरी सात जगह चढ़ाए देहे हई। हाँ, हाँ, भले बाय, भले बाय तब। और धुपवा अगरबत्तिया जलायु? हाँ अम्मा, जलाए दिहन, जलाए दिहन। और बरवा के लटिया धोयु सब जनी? हाँ अम्मा, धोए लिहन, धोए लिहन सब जनी। तो अच्छा सब जनी कुसा मा अब गांठ मार दियो। हाँ अम्मा, गठिया मार दिहन, काकी बताई है। हाँ चलो तब ठीक है। अब छठी मैया का एक ठो सोहर ओहर गाय दियो, फिर आरती वारती उतारो सब जनी। गाओ हो बड़की जिज्जी, हमरे मुँह बाय, हमही गाई। अरे बड़की जिज्जी, सोहरवा तो हम मोबाइलिया सीखे न रहेन, लेकिन ऐन मौका पहियर हम भुलाए जाइत है गावे का। और कुछ ना भुलाबू, सोहरवा बड़ा जल्दी भुलाई जात हो। अरे छोड़ो बड़की जिज्जी, छठी मैया के पूजा है, गाओ बजाओ मनाओ दनाओ। एक बार बोलो जोर से छठी मैया की जय। सब जनी हाथ जोड़ो, हम गाइत है। एक फूले काशी मा फूले, दूसरा बनारस हो, सखिया तीसर फूले, फूले मोरे अंगना चौथे मोरे आचर हो, सखिया तीसर फूले, फूले मोरे अंगना चौथे मोरे आचर हो। इहे चारो फूल बउहरी का बेना कवन व्रत करेलिउ बबुआ बड़ा सुंदर हो। भूखी रहो मैं एकादशिया दुआसिया का पारन हो। सासु भूखले बभना जेवायो बबुआ बड़ा सुंदर, होरी ले बड़ा सुंदर हो। अंगने में तुलसी के पेड़वा तो तुलसी बड़ी हरी हरी हो। तुलसी जाऊ मोरे होइहैं होरी लेवा तो पियरी चढ़ाइब हो। सासू जे बोलहु न पावे ननदी उठी बुअलाई हो। भौजी नैहरे से पियरी मंगायो तो तुलसी का चढ़ाइयो हो। 8 महीना नौ बीतते होरी ला जनम लीने हो। भौजी नैहरे से पियरी मंगावे तो तुलसी का चढ़ावाई हो। हे छठी महारानी, हमें आशीर्वाद देव, दूधन नहाई पूतन फली, हमरे बूढ़ा पर ध्यान देव, हमें गरियावे ना, हमें सरापे ना, हमें मारे ना, हमार चुगली दुताई न करे, हमार खा पियब ना भारू करे, हमें आशीर्वाद देव छठी महारानी। हे छठी महारानी, हमें आशीर्वाद देव, हम सदा सुखी रही। और हमरे कलुआ के पापा जौन कमाए, जौन हमें दे, बूढ़ा कक्को पैसा न दे। जितने हमार बूढ़ा हमें तरसावत ही, एक एक रुपया खर्ची, उतने हमरे कलुआ के पापा बुढ़िया के तरसावे, कुल हम ही दे दिए पैसा। एक बार बोला छठी माई की जय।